वीडियो को लास्ट तक देखिएगा। आजकल के नया नया लड़किया कुल सैलून खोल ले हैं, लेकिन दाढ़ी बार एको बनवाए जानते ना, कुल चाई चुआ कई धई देते हैं एकदम से। ए नरा। का बाऊ? यहाँ आओ। का है? घर में कहाँ जात है? भूख लाग रहा, जात रहे खाना खाए। तोर माई अबही ना बा, अब्बे आई खाना देई खाए सारे, वो हरिया कहाँ लखत है, हे आई हम। हमरे भूख लागो जाती, हम निकार खा लेब। त यहीं बैठ देखे, कुकुर बिलार न घरे में जाए पावे, हम जात है खेते, अब्बे तोर माई आई खाना देई खा ले। को मर्दवा हमरे सुझबे ना करत, हम कैसे देखो कुकुर जात हो बिलार जात हो? अरे सारे यहीं बैठ के देखत रहे, आहट से समझ जाए कुकुर बिलार के। तो बहिरा कब देखे ना? बहिरा सारे होत तोके कही। ठीक हो चाचा। यहीं बैठ के देख। अरे कुछ गए है का घरे में? गए कुकुर, गए कुकुर, गए। ये सब मेरा कुकुर है। अरे, अरे, माई, माई, हमें का मारत है ये? अरे सारे बहिरा ये तक हम बिना बोले का कर हलिए? का कहा था ये? अरे सारे बिना बोले का हम हलिए, हम मारब सारे, हम तो कुकुर आई है। अरे सरऊ लगे हमें मारत है यार। अरे मोरे माई, माई। अरे सारे बहिरा। अरे सरऊ अनहरू हमार गोड़ तोड़ दे है मार के। सारे बिना बोले का घर में हलिए, बाऊ कह रहे कुकुर खावे के। का कहा था ये? ए सरवा बहिरा चिल्लवाए नाहीं हम्मे। ए बहिरा सारे कहाँ चला गए? सारे मैं जानबूझ के थोड़ा तोके मारे रहो। का रे अनहरा सारे यहीं बैठा है, तोर माई आए ना खनवा ना देस का? माई अबहिन ना आइल बाऊ, बहिरा सरवा बिना बोले घरा में हलिए, मैं सोचो कुकुर हो, पाँच छह लाठी वही खींच दो। का रे सारे पाँच छह लाठी बहिरा का करे मार दे, तोर महतरियो पता न कहाँ गया, अबहिन तक ना आए। अरे त हम जाना थे बहिरा सारे बोल के जाए के चाहत रहा, हम कुकुर समझ के मार दे। ते बताओ बहिरा कहाँ बा, एक ठे डॉक्टर साहब से बात कराई, ओकरे कनवा के इलाज कराई, वो सुने लागी। ए बाऊ, मोरे अँखियो के इलाज करा दे मर्दवा, महू देखे लागो। चल सारे ही लागे तोरो इलाज करवा देई। बहिरा कहाँ बा? बहिरा बोलावा ही कतो होई। बहिरा रे! उ तो सुनू ना पाई, चल खोजी ओके। बहिरा रे! कोहो मर्दवा एकदम बकचोदा है, का आवाज सुनी तोहारू? का रे सारे त का करी, अब कहाँ खोजी, कहाँ चला गए उ सरवा? ए बहिरा! फिर बोलावत है राजू, वो आवाजिया कहाँ सुन पाई तोहार? अच्छा, हउआ हमरी जान बैठा बा का सारा, चल। हाँ, हम देखत हई ना, हमें देखात बाऊ ना। ए सारे, हम अपने कहत हई, हम देखत हई ना, चल हमरे सथवा। का रे बहिरा, ये का बैठा है? अनहरा सारा हमें लाठी लाठी पाँच छह लाठी मारे थे। चल सारे के हम घरे बहुत मारब, चल तोर इलाज करावे खाओ। कहाँ पेशाब करावे खाओ? अरे सारे तोर इलाज करावे खाओ कनवा के। कनवा के? हाँ चल। चला। डॉक्टर साहब, अरे अनहरा सारे डॉक्टर साहब के ऊपरा चढ़ जाबे। डॉक्टर साहब बहुत उम्मीद लइके आए है, एक लड़का हमार आन्हर हो, एक ठे बहिर, इलाज कइके नेक्स्ट सही कइ दे। अरे हमरे राम रे राम, हम तो आन्हर बहिर लेके परेशान रहे, का भगवान गुंगोस मिलाए दे है। डॉक्टर साहब पहले तू अपन इलाज कइ ले, तब हमरे लड़कन करा। चला लड़का। बस, अरे आन्हर।